दूध काढ़ी लीना, चली रोटी बनाई चले। का करत रहिया पतोहिया? काहे सासू अम्मा? आ ना भैंसिवा का लगावे। तुमसे कहेन ना सबेरे सबेरे उठ के वही का नाश्ता पानी दई दिन करा, दरिया वरिया बनाए के, छोटकी पतोहिया कहिया, नहीं तो तंदुरुस्त ना रही तो फिर बच्चा मा ना असर परी। अरे सासू अम्मा, बस हम कहा दूध काढ़ी लई, काढ़ी के बस बनाई, अबे कई बजबे भवा, 8 तो बजा है। अबे कौन बड़ी टियाम होई गए, बस तुमसे ज्यादा हमका फिकर हमें छोटकी के, टेंशन ना लियो। बच्चा कैसे कमजोर है, तगड़ा तंदुरुस्त होई। चलो, ई दूध काढ़ी लई तो दरिया जौन है बनाई दई, मीठ दरिया वही का पसंद है, तो अपन खाई लई मीठी मीठी जौन है कि जच्चा बच्चा दूनो अपन हेल्दी रहिहैं, स्वस्थ रहिहैं। हाँ तो टेम होई गा, जा जल्दी बना जाए। जब तक हुरिया ना घर मा, जब तक कौनो काम नहीं होत है। हे सासू अम्मा, तुम तो अन्ना से बोला करतू, तुमसे ज्यादा हमका फिकर अपने छोटकी का है। हमहू चाहित हमारे घर मा नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला हवे, अपन जौन है कि अच्छा भला अपन का हम नहीं सोचित है, अपने घर मा तंदुरुस्त बेबी आवे, का का चाहत है। जा जल्दी बना के दिया जाए। आ हमारी खातिन ती पकौड़ी छानी लिहा प्याजे की, आ पड़ैन काकी दुआरे बैठी, आ दुई कप चाय भेजाए दिया, ठीक है? हाँ ठीक है सासू अम्मा, बनाई दे, अबे टेंशन ना लियो। चाहे जतना काम करा, ई बूढ़ा ना रावे करती हर घड़ी। का हम नहीं चाहिते देवरानी के लड़का बच्चा होए, हाँ, पहिले होई रहा, पहिल पहिलवार अच्छा होए, तो हमरे तो नाव होई कि हाँ जेठानी हमार सेवा करी सी। ए बूढ़ा तो टिकटिकावा करती है। चली जल्दी जल्दी बनाई दे जाए, नहीं बुढ़िया उतर रहा है, आ जाइए बहिन। ला, धीरे धीरे अपन जौन है कि दुआर बटोर डारी। अरे पतोहिया, को कहिस तोहिका दुआर बटोरे का? हैं? बड़की कहिसी? अरे सासू अम्मा, हम सोचा कि इतना सब कुछ करती है हमारी जेठानी, ना हुए तो थोड़ा थोड़ा घर मा हईन तो थोड़ा थोड़ा हमहू करा करी कुछ अपन जौन है कि। तो रहा दे करे, बढ़नी बढ़नी रखो जल्दी से, कुछ करे के जरूरत नहीं ना। बता भला, नवा महीना लाग गवा लिहा झाड़ू जुटी है, आराम नहीं कर सका था किंचा। अरे सासू अम्मा, बस ई हम कहा लाओ तनी के धीरे धीरे लगाइन दई अपन। छोड़ जल्दी झाड़ू, नहीं बहिन बतउबे तोहिका बहिन अच्छे से। कहाँ गई बड़की? ओ बड़की! काया सासू अम्मा, बस ये देवरानी खातिर न वहाँ दरीवा बनाई त रहे ना। तोहिका देखात नहीं, झाड़ू वाड़ू लिहे खड़ी है, हैं? काम धंधा करे लागे करे मना नहीं कर सकत तोय? अरे सासू अम्मा, ई का कहा तू? हम त खुदे काम धंधा करे खातिर मना करी थे। के देवरानी से पूछ लियो चाहे, हम कब्बो नहीं कहित, हम त खुदे कहित आराम करब, जौन हम काम धंधा कइ लियाबै। का जानी कब्बो ई झाड़ू वाड़ू लइके निखर के चली आई, हम देखबै नहीं भयन। का बच्ची देवरानी, त महू हल्ला देवावा करतू, ला ऐसी झाड़ू वाड़ू फालतू का काम करा करतू है। जब है ने घर मा करे खातिर तो आराम करम, 9 महीना लाग गवा तुम्हार, का जौन है झाड़ू पहारू करा करतू। चलो दरिया बनाई दी ना, नाश्ता पानी करे चले। सासू अम्मा, हमा यकीन करो, हम कब्बो नहीं कहिन। जब से प्रेग्नेंट भई, कब्बो काम धंधा का हम एक्कौ नहीं कही था। हाँ, चल, चल, ज्यादा सफाई दिया तो का जरूरत नहीं ना, बहुत तोरी आदत जानी था। आगे पीछे ताना मार दिया था, ये तो बहिने तो करे बैठी ऐसन थोड़े। सही है, देवरानी जी का बढ़िया डांट देवाई दी ना। कई देवरानी जी बताओ, हमका बहुत ताना वाना मारे ना है। अब वह का बताई, का कल जानत नहीं ना, जा वही का जल्दी से जौन नाश्ता पानी दिया वाई। चलो बच्ची बैठ जा, चलो झाड़ू वाड़ू रखी दियो, तुम हो धंधा करे लगा तू है, हल्ला देवाई दिया बिना मतलब का। जा पतोहिया जा, खटिया में बैठ के वहाँ अपन जौन है नाश्ता चाह कर ले जाए, दरिया खाई ले, हमार नाती आवे वाला है। ठीक है सासू अम्मा, जाइत हम अपन नाश्ता वास्ता कर ले तो आराम करी। हे सासू अम्मा, मनी हम ना बात, का है ना कि आगे पीछे सुनाई देती जेठानी, अब जनतुआ है, तो हमका नीक नहीं लागत किंचो। हम सोचिल का है अपन जौन है करिन दई फिरी आगे पीछे सुनाई देती। अरे पतोहिया, हमका अच्छे से पता है, सुना दिया थोड़ी तो बहिने तो अपन झाड़ू वाड़ू बहारू करे लागत ही। जा इनसे नानी से हम बतलाई लिया बे, जा नाश्ता वास्ता कर लिया जाए। चलिए अपने देवरानी के, काल कहा रही हमार देवरानी के गोड़ पिरात है, थोड़ी जौन है कि तेल लगाई दे, जा खरिया में लाई आए ना। बढ़िया बादाम वादाम डाल के दरिया बनावा है, दरिया खवाए दे, पिकाई दे, ला गोड़ हमका तेल लगाई दे। हाँ, कौन हुआ छोटिया में बहिन समान है, सेवा करबे तो बहिने तो जौन है कि नान्हे का लड़का खिलावे का मिली। हाँ बच्ची बिटिया, डॉक्टर जौन है कही का डेट बताए हैं डिलीवरी का? अरे अम्मा, यही 10-15 दिन के अंदर अंदर डेट बताए हैं, आखिर 9 महीना चलुआ होई गवा है। अच्छा अच्छा, हम यही लिए पूछी था ना बिटिया कि छट्ठी वट्ठी परी तो अपन सर सामान का व्यवस्था कर लई भाई। एक साड़ी चाहिए तुम्हरे सास का, एक चाहिए तुम्हरे जेठानी का, एक तुमका लड़िका का कपड़ा, आ पौजेब बनवाए लिया, अब करधनी कंगन, अपन छट्ठी मइहाँ, अपन पेरी मइहाँ लइके अउबै फिरी, जौन है छट्ठी में पेरी घुमावा जाई फिरी, अपन बैंजो वैंजो के साथ लइके अउबै सब, ठीक है? और का अम्मा, नानी बने वाली लइके नाई है? पहिल पहिल तोर बिटिया जौन है महतारी बने वाली, तो नानी बने वाली, हाँ, एकलौती। बिटिया तोरी त लइके आवे त फरज आए ना तोर। आ सुनो अम्मा, हमरे लड़िका खातिर जौन चांदी का ना कुछ बनवाइस, सोने का बनवाइस, चाहे लाकिट बनवाइ ली सोने का, चाहे आजकल पायलो सोने के चले, करधनियो। हाँ, अब चांदी का का बनवाई है, सबसे ज्यादा मिले के चाहिए। हाँ, हमार टोला मोहल्ला में ना हुए जौने बड़ बड़वार घर की बिटिया हन, सबसे हाँके हन बड़ी बड़ी बड़ बत्ती सब। अरे बहिनी, तोहूँ जौन हाँके, अरे कौनो जरूरी है, एतना थोरे बहिनी हमरे लगे हैं। अरे सुनो अम्मा, ज्यादा कुछ कहे के जरूरत नहीं ना, हम जौन जत्ता बताई ध्यान से दिमाग से काम करो। काल ही भइवा का भेज दिए हमरे लगे, हाँ, 8-10 हजार रुपया हमरे लगे धरे हैं, हम चुप्पे चोराए के वही का दइ दियाबे, तो अपन खरीद ली चीज बत्ता, खाली लइके आवे, आवे का हियाँ को जानी को पैसा दीना। हाँ, तोरे दमादे के पेंटे से चोराए चोराए पैंट से सब रखे हन पैसा। अरे वाह बिटिया, बड़ी दिमागदार बिटिया हमार मिली हो। अरे अउ का अम्मा, दिमागदार नहीं, एमए बीए पास हन तो दिमाग ना लगाउबई। तो वही के टेंशन ना कर पैसा कौड़ी का, ठीक है? 10-15 हजार हमरे लगे रखे हैं, पॉकेट मानी बचाए, वही का लई लीस, लइके वही का अपन खरीदारी करके पेरी वेरी लइके आईस, ठीक है? महंगी महंगी साड़ी लई लीस। और सुनो अम्मा, जेठनिया खातिन हमें एकदम सस्ती सस्ती कौने लई लीस। हाँ, वही के ई घर में कौनो इज्जत वैल्यू थोरे है, जतना हमारी हमार सास इज्जत करत है, वही की खातिन एकदम सस्ती मद्दी 100-150 वाली लई लीस। हमरी खातिन 1000-1200 वाली लीस, हमरी सास की खातिन 1000-1200 वाली लीस, ठीक है? अरे हमार बिटिया, चल ठीक है, उ का देवरानी जेठानन का दिए का का मतलब है? चल ले अउबे 100-150 के अपन लपेट ही लई फटा पुरान। दादा रे दादा, हम त इका बड़ी अच्छी समझित रहन, कतनी बदमाश बताओ। हम दिन भर यही के सेवा करी, सेवा करत करत मरी जाइत है। आ यह बताओ, हमरी खातिन 150 के साड़ी, आ वहाँ बड़बत्ती बड़ी नैहर के हाँका करती, हमार नैहर वाले बड़े मजबूत, बड़ा लंबरदार। अब बताओ भला, 15 हजार रुपया अपना दिया है, तो इनकी महतरिया आ भौजैया पेरी लेके आई हैं। हमरे नैहरे वालन का सब कहिहैं कि इनके नैहरे का सब गरीब है, चाहे गरीब हुए चाहे जस हुए, लेकिन हमरे नैहरे वाले कम से कम अपने आप खरीद के लावत। हम एको रुपया आज तक का कबो नहीं दीना। आ ई अपने नैहरे में भरी भरी के बताओ रुपया गांजे रहती हैं, बताओ देवरऊ से चुराए चुराए, तब फिर इनके नैहरे त्योहारी सरसामान पेरी धोती आवत है इनका, तबे तो हमारी सास बड़ा मोहाती है। ऐसे न बात बनी, इनके आज हम वीडियो रिकॉर्डिंग कर लियाबै, तबहिन त अपनी सास के सुनौबै। बहुत हमका ई घर में सबको बेवकूफ बनाए है। हमार नैहर वाले द्यात तो भला पैसा कौड़ी अपने आप लगा के द्यात है, तबहिन हमरे नैहरे वालन का ताना हमेशा हमारी सास सुनावा करती। अब इनके नैहरे वाले बताओ, इनहिन से लइके पैसा, इनहिन का चीज बत्ता बनवाए के द्यात है। चल बिटिया, और कुछ बताओ, कुछ लिया विया का है? अरे अम्मा, टेंशन वेंशन ना लिहे, मिठाई अच्छी अच्छी लइके आए, जौने हियाँ हमरे हियाँ नाव निहारा हुए कि हमरे नैहरे से आए, ठीक है ना? काजू ले आए, बादाम किशमिश ले आए, थोड़ा ड्राई फ्रूट, का नाम है, काजू कतली वाली मिठाई ले आए, कौनो लड्डू फड्डू ना लइके आए, जौने हमार सास एकदम गलगल होइ जाए। हमहिन का मुहात हमरे घर में हमार सास, जेठनीवा के त कौनो कदर ही नहीं ना। त बहिनी, लड़िकवा का सामान, सोने का करधनी या तोहरी खातिन, उ त 10-15 हजार में कहाँ होई बहिनी? फिर और बिटिया तुमका पैसा दिए का पारी, त बहिन तो आखिर ई सब सर सामान लइके आए पउबे बात बनावे खातिन तुहारी। अरे अम्मा, तो टेंशन ना ले, एक काम करा ना, हमरे ससुरे जौन तनी गहना जेवर मिली, उ कब कामे आई? एक ठई झुमकी बेच दियाबै, कह दिया अपनी सास से कि हेराई गए। हाँ, नहीं तो एक ठई बेच दियाबै, भइवा का दइ दियाबै एक ठई चुप्पे से। सोनार खिया बेच के अपन जौन जौन बताएन जत्ता जत्ता सब लइ लिहिसु। झुमकी कम के थोरे बिकाई, हैं? एक झुमकी 30-35 हजार के बिकाई, दोनों झुमकी मिलाए 60-65 हजार की आही नहीं, बड़ी बड़ी तीन तल्ला की। अरे वाह बिटिया हमार, बड़ी दिमागदार, बड़ी दिमाग लगाए हो। हाँ, एक ठई दइ दीस, अपनी सास से बताई दीस हेराई गए। और का हुआ कब जानी, हेराई गए तो हेराई के का कर लिया है, फिर दूसर बनवा के दिया है। ऐसी हमार पेरी जौन लइके अउबे तोर ठाठ बाट तोर नैहरे का ना होई, बन तो जाई। हाँ, जौने जिंदगी भर तोर सास तोहिन का माने मोहाए। चलू अम्मा ठीक है, अब अतनी बात बतकही बहुत कर ली ना, अब नहीं तो कऊ आई जाई ना तो सब पोली पट्टी जान जाई। चल चल ठीक है बिटिया, कामे पर लगाए रहे अपने जेठानी कहिया नौकरानी तरह, तो कुछ करिए ना। अरे अम्मा, तोरी पट्टी पढ़ाऊ हमें कामे नाई, सब हमार जेठानिन करत, कबो कबो झूठिन कहिया लइके खड़ी होइ जाइत। आज सबेरवा में झाड़ू लइके खड़ी होइ गइन जानी बूझ के। आ हमार सास हमारी जेठानी के खूब हड़किस। हमका मौज आवे, मौज आए अम्मा, पूछो ना, सबेरे सबेरे हमारी जेठानी के खूब हल्ला मिली। अरे वाह, हमार बिटिया नाव चलाए। अब का अम्मा, नाव ना चलाउबे? बतावा भला, इतनी धोखेबाज। टेंशन न ले देरनियो, हम तो बस अब लरिका जब तक नहीं हुआ, जब तक तो ना देखउबै ई वीडियो। सेवा कर दई तुम्हार, लरिका निकी तरह से अच्छा खासा होई जाए, तब फिर देखाई तुम्हार कलाकारी कि कई बीत के तुम्हार स्वभाव है। जौने दिन छठी में पेरी लइके अइहें तुम्हरे नैहरे वाले, वही दिन ई वीडियो के पोल पट्टी खुली। बहुत बूढ़ा हमका जौन ऐंठती बररती हर टेम। धइ ले चुप्पे मोबाइलवा, नहीं तो जान जाई। अच्छा चलो अम्मा, ठीक, रखी था फिर। हाँ बिटिया, हाँ, कालिन तोरे भइवा का पठाई दियावा। ठीक है अम्मा, रखी था। चलो सारी सलाह होई गई, अब हमरे नैहरे का नाव होई जाई। छोटकी, ओ छोटकी। अरे दादा, कहूँ सुन तो नहीं गए हमार जेठानी। अरे आओ, आओ दीदी, आओ बैठो आए। अरे बहिनी, आओ ना, तुमका दरिया दिए, लियो खाई लियो, लाओ ग्वाड़ हम तेल लगाई देई। हाँ, हाँ दीदी, लाओ खाई लई, भूख लागी रही। अब जनतुआ है दीदी, एक जू तो है नहीं, डबल जू, तो लरिका हमार भुखाए जात होई में पेटे वाला। हाँ, हाँ बहिनी, वो तो है ये है। हाँ लेव, तुम अपन जौन है कि दरिया खाई लियो, हम लाओ ग्वाड़ लाओ तेल लगाई दे। काल कहतू रही ना कि हमार जौन है ग्वाड़ सूझे पिरात ही। हाँ दीदी, पिरात तो है ये, लेकिन तुम ना लगाओ दीदी, वो का है ना कि हमसे बड़ी आही, जेठानी आही, आ पाँव छुओ बनी का नहीं लागत किंचो। अरे नाही बहिनी, वही मा कहा जौन है कि बड़ी छोटी का, छोटी बहिनी तो आही हमार, छोटी बहिन माना तो नहीं तो देवरानी। फिर अब लगाइन दियो, लइके आई गरम करिके तो। हाँ, लाव लगाई दई, सेवा करे में का जात। चलो बढ़िया है, हमार जेठानी एकदम नौकरानी वाला काम करत। नैहरे से ठसक बनाए रहा तो समझो ससुरारी में यहाँ रानी बन के रहे का मिलत। टेंशन न लियो देरनिया, तुम्हार पोल पट्टी तो हम खोलिन के रहबै। हाँ, तेल लगाई दे, अच्छे से लगाई दे पतोहिया के, हमें छोटकी का। अरे सासू अम्मा, अच्छे से तो लगाए रहन, वो तो तुम थोड़े कहे हो, कहू नहीं कहा हमार मन भवा कि ला पाई छोटकी का तेल लगाई दे, सूझे गोड़ पिराते रहे, काल कहत रही, तो लगाई दी ना। अब इमा कहाँ ना कहाँ से का मतलब बा? हम कही तब बाई करम, अपने आपन तुमका सोचे के चाही। घर में मनई प्रेग्नेंट है तो ध्यान तुमहिन का दिए के परी, बड़ी चढ़ी आई हो। हमार सासु दाँदे रहत, हमका बड़ी मौज आवत जेठनिवा हल्ला पावत तब। अरे सासू अम्मा, वही तो कहित कि तुम्हरे कहे थोड़े, हम तो अपने आप ही लाए ना, मतलब हमहू सोचित है जितना तुम छोटकी का सेवा करा चाहतू है, करवावा चाहतू, वही से ज्यादा हम खुदे सोचित है, मानित जानित मोहाइत है। हाँ ठीक है, गरी बादाम वादाम डारिस तो है दरिया में खूब हचक के खाई ले रे छोटकी, खाई ले छोटकी, खाई ले, जौने हमार नाती पोता जौन हुए तगड़ा तंदुरुस्त हुए। हमका कबो नहीं बादाम गरी मुनक्का छुहारा खाए का दिहिन ही। तो कहाँ हम बनाइन के दईत है, बूढ़ा सोचती हम कमजोर बैठी त इनका तो हम बादिन में इनसे बतलाब। वह है ना, हम सोचित कि चलो कौनो बात नहीं, लरिका नान का पेटे में डिलीवरी सही से निपट जाए, 8-10 रोज के बात है, जहाँ 9 महीना सेवा करत चली आए रहे, थोड़ी और कर दई तो इनका पोल पट्टी खोली देवरनिया का। खाई ले, खाई ले, खाई ले पतोहिया, अच्छे से खाई ले। हाँ सासू अम्मा, काहे ना अच्छे से खाई ले, अब इतने प्रेम से खवाई रही हो है, तो काहे ना खाबे? खाई ले, खाई ले, हमहू जाए दुआरे बैठी जाए। वैसे दीदी बहुत अच्छी बनाए हो दरिया, एकदम बादाम वादाम सब परी है ना, बड़ा टेस्टी लागत है। अच्छी लागे, खाई लियो। अच्छा, अब जब नहीं खाना वाना बनाई दिया भाई अपन, सोची रहे ना आज कुम्हड़वा का सब्जी पूड़ी बनाई दई और तिनी के चाउर डार दई। कुम्हड़ा का तो सब्जी नहीं खाए का मन दीदी, हमार तो जौन है ना कि छोला खाए का मन रहा, छोला फुलाई देतू, संझा तई छोला पूड़ी बनाई देतू। छोला खाए का मन है? चला अच्छा ठीक है, हम फुलाई दियाबे, संझा के बनाई दियाबे। मन तो नहीं करत, भीतरे से बहुत ही गुस्सा आवत है हमरी, लेकिन का करी देवरऊ के ना, जौन है कि मुँह देख के हम कुछ नहीं बोली था, इतना उम्मीद लगाए कि भौजी हमार सेवा कर दई, नहीं तो इनका हम बताई, सबकी तई 1000, 1200-1200 की साड़ी धोती मंगाए नहीं, सास की तई 1200 की, अपनी तई 1000-1200, हमरी तई 150 के धोती। हमका एकदम नौकरानी समझे। 150 के धोती तो आज तक का हमरे नैहरे से नहीं आई कबो, 500-600 के नीचे से नहीं आवत कबो। अरे वाह, हमार भौजी सेवा करे में जुटी हैं। देखे हमार सोना डार्लिंग, हमार भौजी कत्ती सेवा कर रही। अरे भैया देवरऊ, सेवा तो करइन का परी, आखिर घर में नन्ना मुन्ना मेहमान आवे वाला, हमकी बड़की अम्मा, हमका बड़की मम्मी दिन भर कही, तो सेवा न करबई। बस देवरे राजा के त मुँह देखे का परत है। अरे भौजी, तुम्हरे ऊपर हमका पूरा भरोसा है। हमरी जौन है कि सोना डार्लिंग की बहुत अच्छे सेवा करी हो और बहुत अच्छे डिलीवरी निपट जाई, तुम्हारा हाथ लाग है सब चीज में। यहाँ तो हमार देखे बेबी एकदम, हमार बच्चा तगड़ा तंदुरुस्त होई। कहीं नहीं सोना डार्लिंग, हमार भौजी बहुत अच्छे सेवा कर रही। देखो तुम्हार तेल लगाइस, दरिया बनाइस, कत्ती बढ़िया। हाँ, वो तो भैया सेवा तो खैर करिन रही। पेट दर्द हुए लाग। का कहे छोटकी, दर्द हुए लाग? दर्द दीदी, बस एकदम दर्द, एकदम वहाँ वाली दर्द, मीठी मीठी वहाँ लड़का वाली होए लागी। तो का करी भौजी, डॉक्टर बोलाई, चिक्क करवावा जाए का? नहीं भैया देवर राजा, चिक्क नहीं, अब जौन है इनका लई चले के परी अस्पताल, समझेउ? बड़े अस्पताल लइके चले के परी। अब डिलीवरी का जौन है कि समझो इनका 10-15 दिन बाद डेट दी है, समझो इनके 10-15 दिन पहिले न होए वाली। काहे कि ऐसा हम देखे न, जौनी मेहरियन का कहू के 10-15 दिन पहिले होइ जात है डेट के हिसाब से, आ कहू के 10-15 दिन बाद में होत है। अरे राम रे राम, हाँ, हमरा ऐसे नहीं होई रे, अब हमका लइके चलो, लइके चलो। का रे पतोहिया, दर्द उठे लागी का? हाँ, देखत ही अम्मा। हाँ, सासू अम्मा, हमरा ऐसे नहीं हुआ, सासू अम्मा। हमका लागत डिलीवरी आजे काली मा होई जाई का। हमका लइके चलो, एम्बुलेंस बुलवाओ जल्दी। हमका बड़के अस्पताल लइके चलो। हे छोटका, घबरा ना, परेशान ना हुआ, थोड़ा बहुत दर्द पीरा त सहइन का परी। ए भैया देवर राजा, अब एम्बुलेंस आवे में देर लागी, जल्दी से भैया अपन जौन है गाड़ी स्टार्ट करो, पीछे पकड़ के हम लइके बैठ ले, चला जाए। हाँ जा पतोहिया जा, तो पीछे बैठ ले, हम अपन घर मा रहबे, घर रखउबे। लइके अपन तीनी जने चले जाओ। चलो भौजी, फिर आओ इनका लइके, हम गाड़ी स्टार्ट करी था। चलो छोटका, घबराओ ना तुम, हम लइके चली था ना तुमका। जा पतोहिया जा छोटकी, घबरास ना, अब तो नाती आवे वाला, तो लड़िका आवे वाला है, घबरा ना, थोड़ा बहुत तो पीरा सहन का परी। हाँ सासू अम्मा, अब रहाई से नहीं होत है। चलो पाछे से हम पकड़ ले, उठाओ। हाँ दीदी, हम उठे कोशिश कर रहे हैं ना। हमार बड़की पतोहिया संभाल ले, टेंशन ना लेत हुए। चलो फाइनली सब चले गए। अब हमहू जल्दी जल्दी धीरे धीरे बैठ के अपन साफ सफाई कर डाई, बासन वासन उठा लई जाई। अब अपन जौन है अपने नाती पोता का इंतजार करी। मोबाइल अब नहीं लइके गए, रही गवा ही ठी मोबाइल। अरे हमार नाती, हमार पोता, देख कतना एकदम अपनी जौन है कि महतारी का पारा है। अरे सासू अम्मा, महतारी बाप का यहाँ लड़िका जाता ही है। चला, अतने दिन से हमार पतोहिया बेचारी परेशान रही है, अब होई गवा है, अब अपन सिया पाले के रही गा। तीन जन जनी मिल के अपन सिया पालिन जाई। कही अइहैं बच्ची तोहरे नैहरे वाले, मेहरिया गाँव की अउती हुइहैं सब। बस सासू अम्मा, बस रस्तावा में हुइहैं सब जनी। कहती रही हमरी मम्मी होरी कि जौन है कि आई जाई तो अपन पेरी वेरी लइके तब घुमाए दिह। हमारे लड़िका खातिन सब सामान, हमरी खातिन, सबकी खातिन लइके आई रही। अरे आई गई समधिनी, आव आव भाई बैठा, आए तो महीन का इंतजार ही करी त रहेन। अरे आई तो काहे ना भाई, अब दादी बनी है तो हम नानी बनी है तो समधिन समधिन एक दूसरे का यहाँ मुबारकबाद न दिया है। हाँ देख ली हमारी मम्मी, हमार भौजी कतनी सामान हमारी अम्मा लइके आई है दुई जनी अटैची बैग भर भर के। हाँ हाँ काहे न कहियो देरनियो, काहे न कहियो, पैसा तो पहिले न भेजवाई दी हो। जा रे पतोहिया, पानी वानी ले आ जाए, पिए समधिन होरी। नाही अम्मा, पानी पत्ता सब कई के आए हैं। हम कहन ला अपने जौन है भांजा का खिलाए आई जाए। ला भाई नाती दियो खिलाई लई। हाँ काहे नहीं समधिन, लियो भाई, नानी बनी खिलाई है ना, नानी के पास जाई लड़िका, हमार नाती माई के पास जाई। आ ले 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 हमार नाती आए, ले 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 हमार नाती आए। अरे ला सासू अम्मा ती हमहू तो खिलाई लई अपने भांजे का। ले रे पतोहिया ले खिलाई ले। अरे देखा तो बहिने पैदा भवा अंगूठा चूसे लाग के नहीं सासू अम्मा। बहुत तेज निकरी हमारी बिटिया की टाइम। हाँ, जैसे बिटिया तेज है वैसे लड़िका तो रहबे करी। कहा ते नीन खून कसर तो हाते। कह रे पतोहिया, तोही का सुनाई नहीं पड़ा थी, हैं? रसगुल्ला बनाए रहे पानी पिए खातिर, लई नहीं अउती हमारी समधिन उनका दे आए। तोही का पता नहीं ना, तने बड़वार घर के सामान आई है, सब चीज बत्त लइके आए, टैचिन में बैगन में भर भर के। बड़ा बड़वार सासू अम्मा ना, अब सबके आगे ना आज बेइज्जती न करी था अच्छे से। तब तुमका सबका इनके नैहरे वाले का पोल पट्टी खोली, तो तुम्हारी आँखें में जौन पट्टी बंधी ना, सबके पट्टी उतारी था। हाँ, हाँ, काहे नहीं सासू अम्मा, हम जाए तो लेके आए थे रसगुल्ला पानी पिए का। देखा तो कैसे नर्रात है, देख लीनी हुई है ना मोटकऊ, जरी गई हुई है, जरी बुतानी, सर सामान देख के। अरे सासू अम्मा काहे लिए, काहे चिल्लाए रही? जनतू है बिचरिया का नैहर गरीब है, मैं नैहर से कतनी सर सामान आवत है, आते त्योहारी आवे तो थोड़ा बहुत धक्का तो लगता ही, होनी के ना कहवा करो। अरे नाही रे छोटकी पतोहिया, जरी बुतात है यह, देख के ना बड़की पतोहिया हमार जरी बुतात है, तो तोरे नैहरी से आवत कुछ तो। चला कौनो बात नहीं ना, अब का करी हो फिरी, नहीं तो साड़ी वाड़ी लाई हुई है हमरी भाभी होरी तो दई दिया बहनी का। हाँ दई दीहिस, अपन जौन है कि सेवा पानी करी से 8-9 महीना तक का तो दई दीहिस। अब बाकी तोरे टक्कर के कहाँ, तोरे नैहरे वालन के टक्कर के इनकी बराबरी। अरे ना गुस्सा आज के दिन समधिन, कौनो बात नहीं, होई जात गलती। हाँ ले आप सब लोग पानी पी लिया, ता अपन पेरी वेरी घुमाई दीन जाई फिरी। अरे का रसगुल्ला बनाए है दीदी? हाँ बहिनी, रसगुल्ला घर ही में बने हैं। का है ना, भैंसीवा दूध द्याते हैं तो खावा जारी के पिया और खोवा के बनाई लीन रहे। बहिनी, हमरे घरे बाहर से ज्यादा नहीं, सब घर ही में यहाँ पेवर खोवा का मिठाई बन जात है। हाँ, 8-10 लीटर बहिनी शाम सुबेरे मिलाए दूध होई जात है। अरे नाही समधिन, ई तो बहुत अच्छी बात है। हमरे यहाँ तो सासू अम्मा इतना कोऊ काम धंधा करा चाहत नहीं ना। हमें भाभी अच्छे घरन की, बड़वार घरन की अहीं तो यहू नहीं करती काम धंधा, तो सब हमरे यहाँ तो नैहरे मइहाँ ना का है ना कि सब रेडीमेड आवत है। ओ काजू कतली वगैरह ई सब रेडीमेड आवत है, को बनावे झंझट पालाई। अरे तोरे नैहरे का बात है अलग पतोहिया। हाँ, देखा तो हमार बिटिया बड़ बत्ती हाँकत है। कहे नहीं सासू अम्मा, दीदी तो बड़ी बड़ी हाँकी देती पै नैहरे की। चुपा रहा, धीरा बोला नहीं सब सुन लइ जइहैं। अब बैठ जाओ दीदी, काम है धंधा करा कर तू बार बार, बैठ जाओ। अरे भाई सुना है, लल्ला का बड़ी मम्मी बहुत गाना बजाने गौती पूरे गांव भरे मइहाँ, तो अब हम पंचे आए ना तो हमरे पंचन के आगे सुनाई दिए, बड़ी मम्मी बनी है भाई दीदी। हाँ हाँ भाभी, काहे ना सुनउबई। ला हमका भैया दियो पहिले हमरे गोदी मा, त सुनाई कलई के। सुना भाई सुना, अब तो तुम्हरे कनियम चला गवा है। हाँ, अपनी बड़ी मम्मी का कनियम बैठे लड़िका, सुनाओ। अरे बड़ी दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भाई से तोर दादा रिसियाए गए, दादा रिसियाए गए, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए, दादी रिसियाए गई। जाइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। हाँ, गौनई तो बड़ी अच्छी गाइन है भाई, जेठनिया इनकी। नहीं समधिन, इतने के तब है कि हमार बड़की पतोह पूरे गाँव भरे में गावे बजावे खूब जात है। अच्छा अच्छा, आओ समधिन हमरे लगे तई ऐसी बैठा है, फिर सर सामान निकाल के अपन दिखाई दे पहिले तुमका, तो फिर जौन है चला जाए, फिर पेरी वेरी घुमावई। देखे बा दीदी, हमर नैहरे से कतनी सामान आई। हाँ, आँखी फार फार के देख लियो, देखते रह जाई। अत्ती तो तुम्हरे नैहरे से कब्बा ना आवत होई। बतावा तो भला, कहबी तो बोल मारत है हरामखोर, जैसे कहू कुछ के असलियत जनता ही नहीं ना। ई देखो समधिनी, ई साड़ी आही हजार हजार, 1200-1200 की। ई एक मंगलसूत्र अपनी बिटिया खातिन बनवायन सोने का। आ एक तुम्हारी तई 1000-1200 के साड़ी, एक अपनी बिटिया के तई, आ जेठनिया के तई 150 के साड़ी। यहू बेगे से निखारित है, अपने नाती खातिन चांदी के पायल बनवायन है। हाँ, हाँ, सासू अम्मा, जौन जौन काने का बनवाए हो हमारे, जौन है कि नंद खातिन, वहाँ तो दिखाई दियो। हाँ, हाँ, सब दिखाई दे, पतोहिया रहि जा। देख लिए समधिन, बढ़िया काने का झुमकी बनवायन सोने का अपनी बिटिया की तई। नहीं, नहीं, आप खिया से तो हमेशा खैर सर सामान बहुत अच्छी आवत है और महंगी आवत है। देख लिया आँखी फाड़ फाड़ के मटका। चीज बात नहीं, हरे सोना चांदी इतना आवत है। एक तुम्हारे लड़का भाई हैं, वहाँ साड़ी धोती आ वहाँ जौन है सीधा पिसान वहाँ गवा, और कुछ मतलब नहीं, या तो लड़का पौजे करधानी सोने के आवत है, तुम्हारे नइहरे से चांदी के आई वहाँ हलू के हलू की। हाँ जेठानी भाई, लावे के तो सोना चांदी लाओ तो तीन अच्छा लागत है। अब लड़का हुए तो का चांदी पांदी लावे, सोने के लाओ, बढ़िया पहिराओ। अरे अबे का सासू अम्मा, अबे तो काजू कतली आई हमरे हियाँ से पाँच डिब्बा 5 किलो का। आ जौन है कि साड़ी धोती अबे हिमा गरी मेवा, जौन है कि भरे हैं बादाम छुहारा मुनक्का भरे हैं। सुन लिहा मोटका, आँखी फाड़ के कानन से सुन लिहा, देख लिहा, हैं? अब की तोहरे होई त नैहरे वालन से कहि दिहो कि चीज बत ई ते ना आवे के चाही, तब घर मा इज्जत होत है। अब कही हमार कौनो इज्जत नहीं नी घर मा, का इज्जत करे, नैहरे से कौनो सामान नहीं आवत तब। बने रहिहैं तुम्हरे नैहरे वाले भिखारिन के भिखारिन, बिटिया बेही दीहिन, अब कौनो मतलब ही नहीं ना। अब का करें बेचारे, गरीब गुरबा मनई होइहैं। हमरे नैहरे के मुकाबला थोड़े कर पइहैं के नैहर वाले। बस बहुत सुन ली ना तुम्हार पंचन के बकवास, अब हमार सुनो नहीं, हमार सीधा देखिहो तुम पंचे पुरूप। अब बुढ़न चौ तुम, अतने दिन से हम खाली नहीं बोलित रहन कि लड़िका होए, डिलीवरी होई जाए तो बोली, तब बताई तुम्हार देवरानी के तुम्हार छोटकी लाडली पतोह के असलियत। असलियत? कौन असलियत जेठानी जी? हैं? अरे हमरे नैहरे से केतना सार सामान आई है, यह असलियत आई, और कौन असलियत? अरे कौनो बात नहीं बिटिया, बिचारी के नैहरे वाले इतना नहीं मजबूत हैं तो थोड़ा गुस्सा तो आवता है। कौनो बात नहीं बिटिया, 150 के धोती लाए ना बड़की, तुमहू लइ लिहो। हे, जौने छोटका की महतारी, लिहे रहवा 150 के धोती, हमका ना चाहिए, धर रखा अपने खिया, बनाई लिहो जौने साइकिल पोछे के पोछा ना। ए, जौन है कि जेठानी दीदी, कहीं भी तो बोलतू हमारी अम्मा का। कहीं भी बोलत रही, हमें समधिन कहिए, तोइका पता है कतने बड़वार मनई है। हमका पता है कतने बड़वार मनई सासू अम्मा, हमरे नैहरे चीज बत चाहे थोड़ा अपने जेब से हमार महतारी भाई भौजाई खर्चा करके लावत है, हम नहीं देते एको रुपया। लेकिन ई जौन सर सामान सब साड़ी कपड़ा लत्ता देख रही, गरी मेवा देख रही, देवरनियों का पैसन से आई, ई सब देवरनियों दिहिन अपने भाई का पैसा तब आई ई सब सामान। ई का या कहत रे पतोहिया? देख लिहा सासू अम्मा, कहीं भी तो इल्जाम लगावती हैं। देख लिहा सासू अम्मा, हमार भईवा खान मिले का नहीं चलावा, इनकी आँखिन मइहाँ खून होइगा। का कहतू जेठनिया, दिया तो दिया के कौनो प्रूफ है तुम्हरे पास? अरे चला, अब कतना झूठी बोलिहो देवरनिया, कतना झूठी बोलिहो। प्रूफ तो हइये, बिना प्रूफ के हम बातें नहीं करित। लिया पकड़ा पहिले अपन लरिका तो हम प्रूफ देखाई। सासू अम्मा, ई प्रूफ मा देखाता है कि यही बैठी बात कर रही हो, सुनाता है, सुन लियो। अरे दादा, दादा, जब हम बात करित रहन अपनी महतारी से, लागत हमार जेठनीवा सब वीडियो बनाई लिहिस। अच्छा फंसाइस यही के जेठनीवा यही का। हमार पंचन के बढ़िया ठसका बनी रही हमरे नंद के ससुरिया मइहाँ। अब बताओ, सब पोल पट्टी खुली गई। अरे हाँ, अरे सुन ली ना, देखी ली ना, बतावा भला, ठसका बनाए, बताओ ये छोटकी अपने हमरे बेटवा का, बताओ पैंट के पैसा निकाल निकाल चोराए चोराए के धरी, और धरी के बताओ अपने भाईवा का पहुँचाए के दई दिहिस, त सर सामान आवत है। आज तो इनके सब पोल पट्टी खुल गए नानी का। देख लिहा सासू अम्मा, बात नहीं मनतू रही हो। हमरे नैहरे से जौन सामान आवत है, सब अपने महतारी बाप आ हमार भाई भौजाई अपनी कमाई से लावत, काहे कि भैया हमरे लगे 1 रुपया नहीं रहत कि हम दई दई अपन नैहरे वाले। तुमका तो पता ही है, तुम्हारा बेटवा खेती पाती करत, कहूँ कमाए नहीं जाता 1 रुपया। बीड़ी तंबाकू तो तुमसे मांगत, तुम्हारी पेंशन से पैसा लिया, तो हमरे लगे कहाँ से अइहैं? और छोटका के मनसेधू भाई ड्यूटी करत, नौकरी करत, कमात धमात है, तो जेबे में जौन रुपया रहत चोरा चोरा धरे रहती, पे नैहरन का भेजाई देती, फिर नैहरे वाले आवत ही, ठसका बनावत ही कि बड़े बड़वार मनई है। देख लिया, तुम्हारी आँखी की पट्टी खुली गई। का रे पतोहिया, हमरे बेटवा का पैसा चोराए चोराए अपने नैहरे वालन का भेजत है, आ तो नैहरे वाले लइके आवत ठसका बनावत, ई तो सब हमरे बेटवन के कमाई के सामान आए। तब भाई तो हम कही कि हमरे बेटवा के कमाई कहाँ का जात, एक्को बचत नहीं ना। अब तो तुमका हम बतउबइ अच्छेन से, हमरी बड़की पतोहिया के हम कउनो इज्जत ही नहीं करत रहन। बतावा भला, काम धंधा वही का नौकरानी बनाए के रखी दीना, इनका महारानी। अब तुम बनी है छोटका नौकरानी, हमार बड़की पतोह बनी महारानी। अब तुम समधिनियो, तुम्हरे शरम नहीं आवत है अपनी बिटिया से पैसा ले आवा? पैसा लइ लइ के अउतू ठसका बनउतू आए तुम सब जनी हमरे बेटवा के कमाई से। अरे सासू अम्मा, माफ कर दिया। अच्छा। अरे समधिन, अब का करी, हमरे लगे इतना पैसा कहाँ कमाई धारी है? जब हमार बेटवा कमा सब घरहिन मा नहीं पूरा परत है, चार पाँच ठे लड़का है। का करी अब, हमार बिटिया तनी तनी सामान मांगत रही तो हम कहन बहिनी दिया पैसा, का करियो, फिर हमार बिटिया दई दीस तो हम लइ लइ आएन। तुम्हार बिटिया नहीं दीसी, सब हमरे बेटवा का जेब कमाई है, चोरा चोरा निखारत तुम्हार बिटिया। यह सहूर संस्कार सिखाया है अपनी बिटिया का यहाँ। मान गए जस तुम्हार सोच है, जब रेल का इंजन यही तना रही तो डेब्बा तो इतन के रहबई करी है, निखरबई करी है। मान गए तुम्हारे दिमाग का महतारी बिटियन का। अब ना घुमाई जाई पेरी वेरी, ये सब हमरे अनखिया का सर सामान है, निकल लियो हियाँ से तुम पंचे। नंदिया का ठसका बनावे के चक्कर में यहाँ कराई ली ना अपन पंचन के अच्छी खासी बेइज्जती। अरे भगवान, हमार महतारी, हमार भौजी खाना नहीं खाए का पाइस। चल रे पतोहिया, का रही गा, नाक लिहाज तो सब धोई दिहिनी। हमरे न बेटवा का कमाई बताओ भला, आई है अपने घर का नाम रोशन कराई। बतौती समधिन दिया हम झुमकी लायन सोने की समधी, मंगलसूत्र तुम्हारी पतोह खातिन, अपनी बिटिया खातिन लायन, 1000, 1200 की साड़ी लायन, हमरी बड़की पतोह खातिन 150 के साड़ी लायन, जौन वहाँ पूरा 9 महीना तक का सेवा करिसी। आ तुम का कहे, रिकॉर्डिंग में हम सुने ना कि अम्मा 150 की साड़ी लइके आए हमरी जेठानी खातिन, बाकी हमरी सास का हमरी तई 1200-1200 के। भूल गई अपनी जेठानी का एहसान। 9 महीना तक का तुम्हार गोड़े में तेल लगावे, मूड़े में तेल लगावे, दरिया बना के दिए, खाना बना के दिए, सेवा करे, काम धंधा न करे दिए एक्को तुमका, हैं? आ तुम वही का एहसान सब भूल गए हो। सासू अम्मा, हमका माफ कर दियो। अच्छा, आज के बाद ये बीत की गलती ना करबे। अब गलती का सजा यहाँ आए कि लड़का के सेवा करी हमार जौन है कि बड़की पतोहिया, तुम सारे घर के काम धंधा करिहो, 1 महीना खाली रेस्ट कर लियो बस, और के बाद काम धंधा तुम जुटाओ, सारा घर से लेके हार बाहर, भैंसी का हरा चारा पानी, गोबर कंडा, और जौन है कि घर का चौका बर्तन, रोटी बहारा बटोरा, सब यह करी, सब करिहो तुमहिनी। हमार पतोहिया बड़की कुछ न करी, खाली लड़का खिलाई बैठ के, और सब कुछ अब तुमहिन का करे पड़ी। जितना तुम आराम करे हो ना, उतना अब हमार बड़की पतोहिया करी। देख लिहा बहिनी भैया बाबू लोग, आजकल की पतवाहें यही बीत करती हैं। नैहरे में गचक गच भेजवाए रही हैं रुपया पैसा 15-20 हजार, अब फिर नैहरे सामान आई तो कहिहैं कि तो हमरे नैहरे वाले बड़े बड़वार VIP सब, हमें बड़े बड़वार ये सब दिहिन लिहिन केतना सर सामान। आ जौन बहिनी सीधी बनी रहती हैं पतवाहें, बेचारी नहीं देती पर नैहरे में तो उनके नैहरे से कुछ नहीं आवत। आप लोगन का ये वीडियो कैसी लगी बहनी मोरी, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताए, अपन अपन राय जरूर दियो। बाकी दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, चैनल का सब्सक्राइब कर लिए, वीडियो को लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए बहनी मोरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।